ए चकोरन के माई, जल्दी जल्दी चली आवा, वह देखा गौना दिखात है। हे चकोरन के बाबू, अब हम ना चल पाउब, गोड़वा फूल के परेठा होइ गया है। जल्दी जल्दी चली आवा, बहुत दिन होइ गया अपने गाँव आए। अपना सबका सब लखत होइहैं, भैया बाबू हरे। हे चकोरन के माई। हाँ चकोरन के बाबू। देखा, गेहुआ कट गया है इनके सबके। पता नहीं आपन कटा होइ कि नहीं। चला घरा पता लागे। अगर ना कटा हो ना तो कटवाइ लूहू। हाँ चकोरन के बाबू, कटवाउब ना, कटवाउब। हाँ, का? बाबू हरे परेशान होइहैं। जल्दी जल्दी चली आओ। हेवा काकी जाती हैं लकड़ी लइके। हाँ। आवा, आवा, गौना म पहुँच गए। चला, घरा सब मिलिहैं। और भैया, का समाचार है? भैया, सब ठीक है यार। हाँ। वही बताओ ना, कुकरा जीवरा टांगा है। का भा? कौनो बात भय का? ऐसा लागत है जैसे हमरे बेटौनू आवत है। अच्छा, अच्छा, तो बड़ी खुशी की बात यह है। सुबेरे जो ना दुआरे कौआ बोलता है। हाँ। हाँ, कहे रहन। अच्छा। कटियम जो ना ऊपर। हाँ, हाँ। तो कई जान अउते होए। चला, अउतन तो ठीक रहते। कौओ बोलत है और जीरो ना लागत है। हाँ भैया। हैं? तो शायद आके आवत होइहैं, तबे ऐसे होता है। आ जाते तो नीक होत। हाँ। एक साल होइ गवा। हाँ भैया, बेटवा गए ढेर दिन होइ गवा। अब आ जाए, तनी देख के जियरा में बोध होइ जात। अउ का भैया, चिट्ठी जो ना कई दिन पढ़ के बोध होए। और का? अब खून है। हाँ। मया लागे है ये। हाँ। जैसे होए बताया, देख ताक ला। भैया जो ना देख लेब, तुहू चला देख ले। हाँ। ओ बाबू, अरे बैठा है। बाबू, आइ गे। त आइ गया ना बेटा ना। बेटवा आइ गया, जीव ना टांगा रहन। ए बिटिया, सुखना बिटिया। हाँ बाबू। या तोरे भैया आइ गए। तनिक जो ना धार ओर छोड़ दे। नहीं, भले यार, धार ओर छोड़वा दे, इतना दूर से आवत है। अउ का? हैं? आओ बाबू, भले रहा। हाँ बेटवा, भले रहे।